हाँ। टटिया कहाँ लेके भागा चला जाता है? अरे हमके जाता है हाथ धोए, हमके बहरवे धई देता, ठीक है। अच्छा, ठीक है। हाँ, हाँ। ए दुल्हनिया, सुनत है? का बाबू? तो उन्होंने खाए पी के सो जा, सवेरे धान काटे के है। ठीक है। ठीक है? ए छोटकी। का है? खाए पी ले है ना? हाँ। जाए के सो जा, सुबह धान काटे चले का है। नहीं बाबू कलकलइहैं। जा तुहिन काटा, हम ना काटब धान उन। खाए गा तो पेला भी एक टाठी और काटे गा कर दे, ना करबू काम। हम अपने नैहरे कौन आए काम करत रहे, समझू? मना करत रहू, कहीं आज पे करबू का? ना। तोहर माई आज करिए हियां। तू हमार खा पियब ना निहारा करा, ठीक है? काहे ना निहारी? जब तू खाबू करबू ना, ना करब, ना कहब का कुछ तो का? खाना बना दे तो ये बहुत है, समझू? अच्छा, और कुछ ना करबू? हल्के लवंडिया या हमका चिल्लात या, ना करबू काम हम? तू चिल्लाबू? हम बड़ी है, चाहे जौन कहे तो सुने के पड़े, समझू कि नहीं? सुनावा, सुनत ही। तो कहा तो है, सो सुबह धान काटे का है? हाँ, सुन ले बस, लेकिन ना जाब काटे उटे। काहे ना जाबू? जाते सोवे। हमका का, हम तो जाबे कर, बाबू जब कलकलइहैं, सुनू अपन। हाँ, सुन ले। जा। ए दुल्हनिया, दुल्हनिया, ए छोटकी, बड़की, दुल्हनिया, ए दुल्हनिया, अरे धान काटाई गया है, उठ रे। अरे, ये कतना छुआ, अभी तक पूरा जटुआ ही है। अब देखी तो बड़की के लगे चली तो बताई। दुल्हनिया, ए बड़की, दुल्हनिया, कहाँ गए रे बड़की? बतावा, धान काटे के है, इन्हन पहुँचते ही यहाँ है भाई, 8 बज गया। दुल्हनिया, ए दुल्हनिया, बड़की, ए बड़की, उठ रे, 8 बज गया है, धान काटे के है, चलू। यही पतो हमार बड़े बुद्धि है बेचारी, एकदम बिना मुँहे कहा, एकदम जैसे गऊ बोलत ना बेचारी, एकदम सीधी, चाहे जवन कहा, चाहे जितना बिगड़ी, बोलबे नाई करत। दुल्हनिया, उठ रे। अरे बाबू, ई का करत हा तू बुढ़ाई दाएं? अरे दुल्हनिया, का बताई है, निचवा ईंटा रहा, वही में गोड़वा अरझा गिरी तो गए। देख के ना चले जाही। अब का करी दुल्हन बुढ़ाई, का ध्यान कहाँ रहन है? हाथे गोड़े में जोर ही ना जाना, तो यह अब का करी? अब जानबूझ के ना गिरे, यही ईंटवा ते आया, लड़ गए, गोड़वा में गिर गए। हाँ, ध्यान कहाँ रहन? अनलान रहा का तू? बुला नहीं पाया हमका? ई बताओ, 8 बजे तक सोवत हा, धान काटे के है, तोरे कुछ समझ में आवत है कि नहीं? तो हाँ? बोला तो तू इतना का हम? मुँह पिराई लाग, चिल्लात चिल्लात, इतनी देर से चिल्लात आई, मुँह पिराई लाग, हाँ? आँखों तोहार खुलत बा, कितना सोवत है, 24 घंटा ते रात दिन सोवत है। कल हाँ? बुलाया हमका? हाँ, वही तो गोहरावे, वही चिल्लात ही। कब से कहत ही, छोटकी बड़की उठ चल, जवन आए का धान काटे का है, कनवा में खूंटा पेले है का? जब सुनात नाई। जब सुनात तो का ना भाई बोल, समझ नहीं? हाँ। जब नहीं चिल्लाया तब का फिर गिर गया रची बुढ़ाई सरी, कहती है कि देखात ना, समझ में ना आवत। गिर गया कि नकल बघा रहा है? का नकल बघा रही है? अब बुढ़ाई दे हमारे हिम्मत रह गया है का? हम ये सहाय तोहका सब निभाए लेते दुनो जनी के, दूसर के होत मार खेद देते, घरे में रहे न दे। तू खेद दबा बैठे के। बैठे खाती है, एक पैसा काम नहीं करती है। ये मोबाइल देखा, सोवा, खा, बस, और का करबू? करत है, हाँ? खात है, समझे नहीं? उ रमुआ समुआ, उ सारे परदेश में परा है, उनका सारे ना समझ में आवत है, चली घरे खेती बाड़ी देखी। हाँ? का करे, कमाई ना? तू बोला, फोन के बोला ना सकत या। यहाँ बता दें, गिर गेन, गिर गेन। बताओ, ई त रमुआ फुमुआ परदेश चला गया, ईंटवा लेके तबरे सोवत है। का बताई के तबरे सोई थी? कुकुर जैसे मारे मेरे से दौड़ के तबरे सोई थी। तो हम जानी, हम हैं के मारे बरे धरे आता है। तू गलत काम कर, तू पड़े। तो कवन हमका गलत करता ही? देखे तो। तो का करी, लड़बड़ा जात जात तक। लड़बड़ा जात, अनहरान रहे ना तू। अनहराई ना आए रहे, जब तक अनहराई जाए तो का करी दुल्हन? चार आँख चश्मा लगा था, तब तो रथ में धरत क्या है? कहत है दुल्हन, का करी बुढ़ाई शरीर या हमरो, वह कहत है तड़पत हमरो जवानिया है दुल्हन, जैसे दिल्ली के पनिया राजधानिया, तनी आ जा झलक दिखला जा। देखा बाबू, अब ये मेहराज इन ठीक है नहीं? यही बरे ईंटवा धरे रहेगा। अच्छा चल काटी आई धनवा। तू चला हमका, हम तो तैयार ही हो, जाओ का तैयार करावा। तनी 1 किला काटबे, हम 20 किला काटब, तनी बैठी रहबे ना, तो लोग देखत रहबे ना, तो काट के हम रखे के कूदे। अब पूरा ट्रैक्टर जेसीबी के नाई काम करे लागब। अब बुढ़ाई बुढ़े जिन देखा, काट ढकेल दे पूरा। एक गाटा खेत अकेले। जा, अच्छा, ये मेहराजिन ठीक है, जाओ, कर तैयार करा, हम तैयार है। चल, कटाओ, ई लगे। हाँ, चला आवत ही। चल, उग लिया, चल, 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 उग लिया, चल, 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 कटाओ, चल, चल। अरे, चल ना, आवत ही हम। अब है तो ये उबे ना, हम अकेले कितना काटब? चल, अच्छा। हाँ, मन लागे ना, आउ, तब बैठी रहबे ना, तो मन लागे, आउ। नाहीं तो ऐसे कर, हाँ, नाहीं तो हम सब चली फिर ते पानी लेके आए। हाँ, चला, आवत ही, चला। हे भगवान, ई कौने कलर के बुढ़वा बाटे, ऐसे तो हमार एकदम जीव भी आई गया है। चलता ही काटा ही देखी रे भाई, रांड के बिटिया आवत ही कि ना आई। आज नहीं काटे तो मूडो खराब हो जाए। तब तो चलता ही हम काटे। अरे ए श्रीदेवी, कुढ़वा पसरे रहबू दिन भे। का चिल्लात हऊ? चला बाबू धान काटे बुलावत हैं। हम ना जाबो, जा। खाइन बरे यहाँ का तू खाली? ना जा, बस कह दे ना। काहे ना जाबू? बुखार भवा हमरे। तोहरे काम करने ना, जूड़ी बुखार सब धइले था, समझू? खाई ना काबू, दी तरीक और दई दा। चावल खा। खाई खाई का हमेशा देखत रहत हूँ? काहे ना देखी? ते एकदम हाथ से छंदी, समझेंगे नहीं? जाई हम बुढ़ऊ के पानी पियाए आई। जा। माई राम, दिन में पसरी नहीं, कोनो काम ना करे के कहा। बाप रे, इतना धूप निकल आई बा। लगत बुढ़ऊ गवा, अब मायू गई, चली हमहू देखी लोग खेते में का करत हैं। बतावा, राँड़ के बिटिया हरे, पोवत बैठी यहाँ। ई नाय कहत यहाँ एक बुढ़वा काटे गया है, जवन है, ले चली खाना, इन्हें पानी पियाई आई। हाँ, मनमानी होई गई यहाँ। हाँ, अब उसे दोनों परदेस चला गए, तब से मनमानी है। हाँ, पोवत बैठी यहाँ, अकेले हम काटत पर आई, सारे थकाई लग गए, दिमाग खराब हो गया है। इतना हम एक गाटा खेत काट डाए। हाँ, राँड़ के बिटिया हुई बैठी यहाँ, आए ना आए, आज यहाँ तो उनका हम बताई। हाँ, कब से हमरे पियास लाग गा है। हाँ, नाई कहीं ले चली पानी, कहीं जा रही लेता है पानी, तब काटत बैठा है, पूरा खेत कट गया। अहूँ पड़ी यहाँ बैठी यहाँ, जवन है दोनों जनी, आज मूड खराब हो जाए, आमद बताई हम। बतावा, देखात नाई न राँड़ की बिटिया, अरे हमार गला सूखा जात बे, पियास के मारा पगलाई गई। बतावा ता भाई, अउतिन नाई यहाँ, दिमाग खराब कर दे यहाँ, का बताई हम। यह देखा चली यहाँ भाई की, अब भाई चली यहाँ जवन है, कमर झुलावत की आई। हाँ, ई टाइम भय है कर भाई की आवे के। दिमाग खराब हो गया है, पियास मारी है, अन्हराई गई खेते में। हाँ, समय ना होता है इनका। बाबू, ए बाबू। हाँ, अब भाई तोहार टाइम भय, भाई चलिए, हाँ। ला, हाँ? पी ला पानी। पानी पी ले, दिमाग खराब कर दे। अरे चिल्ला भी ना हुआ। कै बजे से काट डाए पूरा खेत देख, काट डाए, भाई ले चली, या तो अगर ना जाना चाहे, या तो हमें ले चली पानी वानी पियाई दी। हम जानते हैं घाम में गरमान है, ला पानी पी ला। पानी पी ले। ला चलो हम मेड़वा धर पनिया, हम आवत है, चल। आवा जल्दी। काज नहीं कितना देर लगावत है। बतावा। ला, पी ला पानी। पानी पी ले, लइया पानी नहीं जा रहा। दुल्हन। हाँ बाबू। देखा, हम तोका अपने दिल से ज्यादा मानी थे। ले तू पहले पानी पी ले, तब हम पी लेबै। अरे बाबू, हम पी खाए के आई ही। पी खाई जा, ठीक है, अब तू पी ले तो हम पी। नहीं, अब पी ले। नहीं, आउ समूह फोनो ना आए रहा समूह के? हाँ, आए रहा। तो ठीक है, वो पड़ा है, पड़ा रहे तो फोन करके बोलाओ, जिन्हें पड़ा है, कमाई दे, कुछ पैसा कमाई ले, तो घर बनवावे के है। चला, हाँ? ठीक है। आओ, ले आओ, पानी पी ले। नहीं बाबू, पी ला। देखा दुल्हन, हम तोका अपने जान से ज्यादा अपने दिल से मानित, एकदम दिल से। हाँ? का बाबू, हम नाई मानित का? हाँ, मानत रात रात में देखा। जगा के खाना नाई खियाइत का? हाँ, खाना खिया तो हमहू बाजार जाए तोका समोसा लेके आए थे ना। हाँ। समोसा भी ले आए था, टिकुली ले आए थे, काजल ले आए थे ना, लेके आए थे ना। ले थे, अब कितना मानित है, दिल से ज्यादा, जान से ज्यादा मानित है। चार दिन की जिंदगी है। देखा दुलहिन, हम तोहका इतना मानित है, अपने दिल से ज्यादा मानित है, तोहका कौनो चीज कमी नाहीं पड़े दे। हमार सुरती, बीड़ी, तमाकू, खाना पीना कुछ न रहे चले, लेकिन तोहका हम कमी ना होइ देई। हाँ, ई नाते खियाई पियाई, चार दिन जिंदगी है, खा पिया ऐश करा। एक दिन फाफा मऊ उहीं लग जाब, उहीं घाटे पे लग्गा लगाए, फूंक के बहा दी गंगा माई में निपुर जाब भाई। ई नाते खा पिया ऐश करा, कौनो चीज तकलीफ न पड़े चाही। हाँ, आई दिल से मानित है, तू पता ना हमका मानत हू कि नाई। का बाबू, कैसन बात करता है? हाँ। का बाबू? हाँ। हम तोहार एको बात काटी थी का? नाही दुलहिन, तू तो एको बात नाही करतू। जौन बात कहत हो मानित नाही का? हाँ, सही बात सब मानत ही है। तो फिर कैसे बोलता है? नाही मानत यह दुलहिन, हम ना कही पाउब। तो ले फिर पानी पी ले, ले। अरे बाबू। ले पानी। नाही, आप पी ले, हम ना पीबे। ले पानी पी ले। जब कहा थी ना पियब ना। आए हमरे हाथे ना पीबू का? अरे काहे ना, लेकिन आप पी ले, आप इतना देरिया घाम धान काटन ना। हाँ, दुलहिन ले पनिया पी ले, नाही तो तू हियाँ से मार में आई के मार दिल तोड़ा दिया। बाबू, घमवा में मार दिमाग को खराब करा, पी ला तू। ले पी ले, तो हम पियत ही। अरे नाही। दुलहिन, ई कहत ही कि दिल तोड़ के न जइयो, सावन का महीना है, दिल तोड़ के न जइयो, सावन का महीना है। ले पानी पी ले। अरे बाबू, हम ना पीबे, का जनी का तू बुढ़ाई जा छटियाता है। अब बतावा, इतना मानत जानत ही। अच्छा, समोसा लिया है तो तब पानी पी तू, समोसा लेता। अब चला भिया ना, एक बिस्कुट खाई, पानी पी ले पहले। अरे बाबू, हम ना पीबे। ले पानी पी ले, हले। बाबू, कितना बार समझाई, हम ना पीबे ना। देखा दुलहिन, ई कहत है, याद कर जहिया कुमार रहलू, बेटवा से पहिले हमार बाबू, अब बहुत होता है। रहलू, बेटवा से पहिले हमार रहलू। लागत है घाम जात गरमाई गा, अब चुप रहा, चला अब हम जाते घरे। दुलहिन, ले पानी पी ले। अरे बाबू। ले पी ले, ठूस दे, बहिन गुस्सा लागे ते। गिरा दे हमका। ले खा, पानी पिया। दुलहिन, ई कहत ही, अरे कजरा मोहब्बत वाला, अँखियों में ऐसा डाला, कजरों ने ले ली मेरी जान, अरे मैं तेरे पे कुर्बान। बाबू, तोहार इहे दा हमार जान मारत है। इही पे हम राजी रही था। दुलहिन, ई कहत ही, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। अच्छा, दूर ही रह, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। ले पानी पी ले। काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। कूदब बंद करबे अब? पानी पीबू कि नाई? ए दुलहिन। हाँ बाबू। ई कहत ही, हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। अच्छा, तू लोग हम तो खेते में आए है, करत है दुन्नो जने, हाँ? अरे, ये करे आवत अरे राम रे, अरे दुलहिन, तू कहाँ से आई जाऊ? हाँ? पानी पिया। तोका घरे रहे चाही, घर देखा चाही, तू कहाँ चली आऊ? काहे उस तो कहूँ चला धान कटवाए ला, हियाँ तू लोग का करता है? का करते? पानी पियो तो का करते है? देखात बा कैसे पानी पियावत ही, कैसे पानी पियावा जात? हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं। तू हमका का चिल्लाती है? इनका चिल्ला ना। धान काटे है तू लोग, खूंटा उखाड़े आए हैं। देखा दुलहिन, गलती होइ गई, ऐसे गलती न होए। हाँ, के बताऊ जिन, नाहीं तो बेइज्जती होइ जाए, गाँव में रहे काबिल न रह जाए। बताऊ जिन, आउ उन्हों सबको फोन के जिन बताऊ। बुढ़ाए गए, तोरे शरम नाहीं लगते? 70-80 साल के तोरे रचको शरम है? गजब शरम, गावत है हम हाथ जोड़ के विनती करते ही। तू तो कम नाहीं हो, सुनत हऊ। जौन गलती होई तो लौटी ने, लेकिन अब गलती ना करबे। अब माफ कर दे, अके से कहू जिन, गाँव देश में है, बहुत बुराई होइ जाए। तोहरे तो किरवा पड़ही, तू सड़ के मरबा, जौनी पतोहिए साथे फाने हा। दुलहिन, गलती होई, माफ कर दे। यहली एक बार माफ कर दिए, एक बार। अब ना गलती होए। 70 साल के होई गया, अब ना गलती होए। दुलहिन, हम तोहरे गोड़े गिरते ही। ऐसे अब गलती जिंदगी में करबे, एक बार खाली माफ कर दे बस। चल थी ना फोन लगाई, अब गलती नहीं होई। और तो का? चल थे घरे फोन लगाई ना, तब बड़का भैया के बताई थी, पानी पियावे आऊ थू ना तू। अरे हमार का गलती है, हम कुछ ना करे, नहीं बैठा लेन हमका, हम कहे केहू देख लेत का होए, लेकिन हम तो बूढ़ा तन सटियात है। तोका उठ ना जाए चाही? तो उठत रहे, उठे देत रहे ना हमका। तोका पकड़े रहे, एकदम से पकड़ लिए रहे। तोरे लाज शरम तो तनको है ना, तोरे दीदा के पानी झर गवा बा, समझ में ना आया होते बुढ़वा के नजर। चला। हे भगवान, जिंदगी एकदम झंड होई गई।